कहो, कहूँ से तू आवा, जहाँ से देखा कुछ न कुछ तोहका भा रहत, आज हुई का होगा बात तुम्हारी? कुछ भय नाई ना, जानत है तोहरे जौन बहिनी है सुल्तानपुर वाली। अब उनका का होई गई? कुछ भय नाई गए। वो बम्बई से वो मंगवाए हैं, कहीं आवत की भौजी हमरे बड़ा पौआ और कटलेसवा और भेलपुरिया। तोरा दिमाग उमाग बा? जौन वो होत ना है कि ऐसे रोलवा करके धरा रहत है, रोटिया खान ऐसे मोड़ मोड़, ऐसे मोड़ मोड़ बना रहत है, ओका मांगे हैं, बताओ। फ्रैंकी? हाँ, फ्रैंकी, हाँ हो, अब दिमकवा खोला। अच्छा, अब समझ ना पाए, जौन मुँहने वाला बताओ, तेरे का हो रहा, मांगत नहीं। अरे, जौन है ऐसे डबल को होत ना, ऐसे करके ऐसे मोड़ उठत है, ऐसे होत ना, ऐसे मोड़। पकौड़ी तो भाई। हाँ, हाँ यार, उहे, उहे। वड़ा पाव। वड़ा पौआ, उहे मांगत रही। ई सब सामान घर में सड़ जाए 2 रोज में। तो बताओ, इहे मांगत ही, कहाँ से लेके जाबे? अब इहाँ से बम्बई से लेके बड़ा पाव जाबे हम। अब जौन तू बता के चाइनीज भेलवा तो एकदम गलत खत्म हो जाए। हाँ, उहे बात हमहू कहत है। तो बताओ कैसे होई? वहाँ तक जा सड़ जाए, जब सुल्तानपुर पहुँचब, वहीं मुँह लखत रही, का आवत होई हमार भौजी भैया। अच्छा, वही दिमाग के मोटी है, वैसे तू है, वैसे तू चुपाई मारे। तो का वैसे ज्यादा तो नहीं बहनी, रोज मांगबे करत ही, न कुछ देख, न कुछ सुने का। जब वो हमें यही चाही, हमें हाउ चाही, हमें हो चाही, का का उनका दे दी। अरे, वो पकड़े दिया, मांगे वो बात ही कुछ चीज मांगी यार। उनका खाए के नहीं। तोहरे बहिन है, जैसे तोहार दिमाग वैसे तोहरे बहिनी दिमाग बा। अरे, कौनो दिन खाली मिले के हमारे तो कुछ हमें बतावा जी। तुहैं ई बताई, जब वो सब हमें दिना पंचर के रख लिया, भौजी एका ला, भौजी एका ला, भौजी का का बटोर के लावे? तुहीं बताओ का का बटोर के लाई हम? हमरे खर्चा ना है ना, हमरे लड़के बच्चा ना है, हमरो तो खर्चा पर्सनल। जब हो तब मांगे रही हैं सब जने। हियाँ हमरे ताई केहू के 1 रुपया ना निकले। जब का उम्मीद करत हो, तोहका का औलाद नहीं हुए? नहीं तो हमसे का उम्मीद ये करत? वड़ा पाव। वड़ा पाव हम का कर लेके जाई? फ्रैंकी, चाइनीज भेल। ओ, 150 रुपया के मिलत बढ़िया वाला। का? उ बड़ा, उ का कहते हैं, डोलवा, जौन फ्रैंकिया होत है। अरे, 150 का दिया, जो हम 200-300 देखे हैं। अरे, वो 300 के जौन होत है। सड़ जाए वो। पनीर वाला। अरे, तो हमन तू काहे ना सर ये कहा थी, मन कहा तो कहा लेके चली। हम जाना, हम तुमको वो दिन से देखे थे। लेकिन तुम्हें जाना, तुम्हारे 2 बजे गाड़ी में बंद रहे, रेलगाड़ी में लेके जाब सर न जाए। कहाँ 2 दिन लागे? अरे, आज बैठा भैया पहुँचल। हाँ तो ठंडी ना बा? ठंडी हुआ बा, किया बा? यहूँ ठंडी बा, वहूँ ठंडी बा। अबे ठंडी तुहसे जनात ना है। लड़ाई। सर, ये तो फिर तुमका बताए। जब हो तब लड़ाई ताई सोचा तो अपने बहिनी को से बहुत लड़त हैं। तो हरदम ठाने रहा। तहार बहिनी वैसे तहार मन बात है कहीं। हाँ, मन सही है, तोर बहिनी, तहार नियत ना है, तू अपने बहिनी के ना दे सकबे तो केका देबे? बहिनी के ताई नियत करा। अरे, दे लायक चीज दैया थे कि कुल दैया थे, जौन होए ना सकत। तबे मांगत रही कि अब की तोहार बेटा हुआ इतना बड़ा होई कि 5 साल के हमें कुछ दिहू ना। का काहो मांगत नहीं? अरे, कहाँ कि अब की हमें कुछ चाहिए। बम्बई से और कुछ ले तुमसे हम। अबे सुल्तानपुर उतरू। हाँ। और बतौबन की हो कि हम आएंगे, चलिए अपने घरे। सही? हाँ। न बताओ तो। अरे सुल्तानपुर बहरी बनिया है ना। अरे काव देई, दिन भर हरदम देखा, तब कबो फोन करा, तब ये कहीं हमें वही ना, ऐसे हमेशा कहत रहा थी। कहा थी भैया फोनो करी, भैया उठौबे ना करते हैं। अरे का बताई हम। तो अपने बहिनी कितना डरात है। हमार भैया ये ना रोज फोन करत हैं, रोज हमसे बतियात हैं। लेकिन तू लज्जू न मांगतू तो ना है, भीख मंगई ना करतू उनकी कि ना है। ऐसे कि हमरो भैया कहत होए तो। हमको बाहर से ना तो बहुत मांगे। तो हो सकत है ना कहत होए ना। का जानी, सबके भाई ऐसे होत हैं। ई कौन बात है? अरे हमारे बूते नानू है मांगा थी। तो तोरे बेटा के बा तो उनका नेग ना चाही? तो नेग चाहिए, उनका चाहिए वो गंभीर गंभीर। तो? तूने कनवा टूट के लटक गया, नकिया कहीं छेदवा फाट जाए। तो अपनी बहनी के तुम ना दे सकते? अरे दे लायक चीज तो जात ना। तो ठीक बा, जौन मन कहे तौन दे दा, हम का करिए? अब तोहार बहिनी है, तू जाना, हम कुछ ना जाए, हमरे बस के ना है ना। अच्छा, तोहार का मन कहत बा? हमार मन कहत बा कुछ गरु गम्हीर से दे दी, जौने कुछ दिन यूज करें कि हाँ, जौने जाने कि हाँ, भौजी हमार, भैया हमार दे रहे हैं। हाँ, तो जान ले, भौजी दे रहे हैं, जौन तोहरे बाबा दे दे। हम आपन न दे, हमरे नैहरे के सब है, तोहे देखा, बहुत दे चाहत है ना। अपने माई बाप के गहना न देबे, हमार माई बाप हमें दे देन का, तुम्हारी बहिनी के दे दी, तू आई बनवा। ना, तुम फोन करके इसे मंगनी मांगा छू। हाँ। अगर तोहरे नइहरे कुल धरा बा। हमार नहीं। तो तुमको कुछ देहे ना है। का तू देहे है यार? जब हो तब लड़त रही अपने बहिनी का, अपने बहिनी के दिया करा तू। बात ना है, कभी कभी दे। अपन दे रे। काहे हम अपन दे? No, no, no. नियत ना यहाँ पर दे के बता दी हमार कहानी। हाँ, नियत बहुत ही प्यारा। हम अपन ना दे। हाँ, नंद हो गया। तोर बहिनी तू अपन दे। हमसे थोड़े कहीं, तुमसे कहीं ना। तू जाना थी भैया निकले ना, भौजी के निकल जाए।